आवत रहे अबहीं। हाँ। तो रस्तों में यार एक ट्रक रहा। अच्छा। ट्रक रही यार, ओमे एक मूली लदी रही। का बात करता? हाँ यार, इतना बड़ा मूली रहा कि पूरी पतिया जो है रोडिया पे एकदम लहरात है यार सेठ। अरे यार। देख के यार, यार। 2 मिनट दुकनिया देखते, हम देख के आए। कहाँ? जल्दी ना आया सेठ। बस तुरंत यार देख के आओ। आओ, आओ, यार, बैठ। इतनी बड़ी बात बताया तू यार, बिना देखे हमसे रहा से नहीं। अरे सेठाइन, तोरे सेठ के आदत खराब होइ गया है। देखी मेहरारू आए रहे। अरे लाली लिपस्टिक क्रीम बहुत लगाए रहे वो। अब का बताई सेठ, तोरे वही पीछे चला गए लगता है ओका, ओकरे पीछे पीछे। बाप रे बाप, उनकर इतनी आदत खराब होइ गया बा। जब देखा तब एक एक मेहरारू पीछे परेशान रहत हिन। जय मेहरारू आ जात वही साथ हो रहत हिन। का करे सेठाइन, आज चलता है इनका ही डंडा से हम बताई थी। हाँ, हाँ, सेठाइन, आज सेठ के कहाँ बाटे ने? हाँ, बस। वो नहीं यहाँ है और सेठनियो नहीं यहाँ है। कौनो दिखाते ना है, अब साले के हम का काम करीन। लोग डब्बो लगे, बस मनो करी। चल, खा, खा, ले, कुछ। ललउआ भगवती गड़ा पूरा दुकनिया आपन लूट लइ गवा।